तक चढ़ाए उढ़ाए दे, नहीं पता लाग कि वहीं उल्टी न जावे। हाँ, हाँ। अरोड़ा जाए आराम से। फूफा। हाँ। रक्षाबंधन तो होइगा। हाँ बेटा। राखी ओखी बांध उठी है। हाँ। पार्टी वार्टी के जुगाड़ है कि ना कुछ? पार्टी साल्टी जुगाड़ तो है यार, अब चले के पड़ी बाबूगंज, ले आवे के पड़ी, फिर हुआं से बियर सियर, मुर्गा सुर्गा लावा जाए। हाँ। और आराम से बनवावा जाए। बुआ आइन यहाँ बनइहैं आराम से। हाँ, यहाँ दोनों जने तोहरे बुआ आराम से बनइहैं, हियाँ चखना उखना आई, ऊपर बैठ के आराम से बियर और चखना चली। हाँ। हाँ। मजा तो खूब आए लेकिन। मजा तो इतनी आई कि पूछा जी। हाँ। बिंदास पिया जाई आराम से, मौसम ठंडा बा, देखा था बदरी उदरी भई है, आराम से फर्स्ट क्लास जाई के पिया खावा जाए, बैठा जाए। चली फिर लाई? चला आवा, चली ले आवा जाए। हाँ। हाँ, आवा चली फिर। कम से कम एक आध किलो मुर्गा लाई। हाँ, एक आध किलो तो जरूर है। हाँ, तबे चला मजा आए। हाँ, तबे तो मजा ही आई चखना उखना के साथ में। हाँ। चल। अरे यार, लखत लखत तो परेशान होइ गए। अबे तक यार न बियरिया लइके आए, न कुछ नहीं यार, का करे लाग यार, कहाँ यार फंसी गवा यार उ? अहियाँ हम गिलास लइके लखत है कि अब आवे लइके दारू बियर यार, अबे अउबे नहीं बा। देखत है यार, इनहन सब लौंडन यार नींद के मारा देखत है, ओंघा ओंघा देखत है, गिर गिर परत है। देखत है, सोई गेन का लागत है, और इतनी देरी, हाँ, कम से कम आवे के रहन यार, ओका यार लखत लखत कंटाला आवत है, का करी। अरे यार, फोन ओन करी चली, देखी का करे लागे, नहीं तो यार सब देखत है सोवत है यार, हम अकेले बैठे बैठे परेशान होई गए। लगाई फोन, का करत है। घंटी तो जात ही है। हाँ, कहाँ पहुँचा? आवत है, आवत है। बस आवा जल्दी से यार, देर होई गए। 5 मिनट, 5 मिनट में आऊ हम। हाँ, जल्दी आवा हियाँ। चला, ठीक है। जखनवा ले आ, निचवा बन गया है, ठीक है, आवे लागे तो। ठीक है, ठीक है। हाँ, जल्दी लेके आवा। हाँ। हाँ, आवा। फूफा ल्या। आई गया, का करे लाग्या है यार? अरे जानता है निचवा पापा हरिन बाटेन, तई बचाए का आवे के परा था। हाँ, हाँ, नहीं तो वहीं जान जाइए तो ना वहीं है ऊपर है, हाँ, हाँ। मजे नहीं आई। इन्हन सोई गए का? हाँ, सोई गए, इन्हन की जगह देखा का। ए, उठ यार, आई के जुगाड़ सब मिल गए बाटे, हाँ। उठ, उठ, उठ। चलो, मुरो, मुरो। अरे यार। निकाला जौन ले आए हो फिर। अरे यार, ये कौन वैरायटी लाई दे है आपकी? ये एक नंबर है। इंग्लिश। अच्छा, क्वालिटी दूसर आई गया है का आपकी? हाँ, ये अटे। ओहो, बियर आओ। और का? चला, तू बियर तुसको पी ले। हाँ। हम एका मार ले। तू पीबे का हो? हाँ? तू चला जाना, तोरे पापा तोका मारबो करिहैं। हाँ। चला, आराम से बैठा जाए। हाँ, हाँ। चला। चला। निकाला जाए फिर। मजा आए ना? हाँ, चखना मुर्गा उर्गा बढ़िया तलवाई के ले आए, फ्राई उराई कई के। बताओ का? हाँ, यहाँ तक चढ़ाए उढ़ाए दे, नहीं पता लाग कि वहीं उल्टी न जावे। हाँ, हाँ। अरोड़ा जाए आराम से। अरे यार, पानी और डाले होत तो ठीक रहन, बहुत हार्ड है। कौन वैरायटी है यार, एक नंबर की वैरायटी हमको लागत है यार, तो यार। अरे यार। चखनवा ले। चखना तो लीन जाता है, वो का कहा थी, एक पैक पहले और निकाला, ओकरे बाद फिर मजा आवे। और निकाली? हाँ, तब मजा आवे कि इतने में वहीं। अरे टेंशन तो पहले, हाँ। निकालते हैं। हाँ। अरे यार, बहुत हार्ड है। अरे यार। मजा आ गया यार। है, इतनी हार्ड दारू यार बनावे के चाही। अरे। हैं? कहा किन जाए? बहुत यार हार्ड। एक काम करा। हाँ। चला आराम से खावा पिया जाए, उत्ता बचाई के रखा, खात की दाई लई लीन जाई। अरे यार फूफा, तू तो यार पूरा मस्त है। अरे एकदम का बताई, ये गावा यार, एक ठी और हो तो जनात के। अरे यार। हाँ, तो आधो नहीं खत्म कर जाए, तू तो एक ही खत्म कर जाए। अरे तो यार, कौनो यार, ओरिजिनल दारू मिली है, रोज वही पियत रही ठेका वाली। आज यार, एक नंबर के दारू तू लाए देहा। अरे, इंग्लिश यार, इंग्लिश, इंग्लिश यार। एक और मारा जाए, ओकरे बाद चला जाए। देखा, चखनवा चुक गवा। चखनवा चुक गवा। यार, चखनवा इतनी जल्दी गायब कैसे होई जाता है यार? नहीं खाए नहीं। अरे यार, खान बा। अरे यार, देखा था, चखने का तम एक पैग मारो, ओकरे बाद चल रहा हूँ अब नीचे, खाना वाना खाऊंगा। बिना चखने के मजे ना आए। अरे मजा तो इतना यार, अब मजा अब किरकिरा होइगा। ए, अरे ओमा, ओमा है या नहीं है? का यार, तू तो कहा अलोड़त है। अरे सब है ऐसे हमारे यार। अरे यार, हमरे चढ़ गया है का? हाँ? हाँ। नहीं, कहाँ चढ़ी बात है? अरे यार, हमका लागत है हमरे चढ़ गया है। अरे, ए, एक एक पैग यही मारो, उसके बाद चलो। हाँ। ए, अपने अपने घर चलो। चला, नाश्ता पानी, खाना पीना खाओ, आराम से चलो सो। और नौटंकी ढेर के नहीं, मादरचोद। ए, चलो। समझावा ना भाई, लड़ाई चलो, उठो। आज तो पार्टी मजा आ गया यार। एकदम। अरे, पकड़ उनका, गिर गई है। ए, छोड़ दे, छोड़ दे। अरे। अरे, बैठा। बैठा ही खाए। नहीं, छोड़ो। चलो, चलो। हट जाओ। अरे, चल गए इनके। भैया लोग नमस्कार, हम सबके प्रणाम और आशीर्वाद से वीडियो बनाए। ये न सोचिहैं कि आप लोग कि हम वीडियो में ई दारू के, मतलब दारू पी रहे, दारू वारू नहीं पी रहे, ये हल्दी और पानी रहन घोरे रहे है, वैसे हाँ वीडियो बनावे खातिर दारू वारू नहीं पीत, आराम से वीडियो मतलब कॉमेडी बनावे खातिर हम ई नाटक कर रहन है। हाँ, आप सबका लोग का प्यार रही तो वैसे फिर जाए के हम वीडियो बनाई। हाँ, आप सबका प्यार रही तो फिर आगे सपोर्ट करबे तो आगे बढ़ब। आप लोग का धन्यवाद।